बेटा देखे, राजा बेटा लागल, राजा बेटा। अरे चला भाई, दुआरे बारात तैयार, सजी धजी, गाड़ी वाड़ी सब आई गई, चला बैठा जा सब जने। अच्छा। यस कसक बैठा जाबे, कुआं बियाहन पूंजन होई, ऐसे कैसे डायरेक्ट बैठ लिया है? लया बच्ची होरी बरा वरा लया जौन बनाए हुआ, लेके बरा तिल गुलिया लया, चला कुआं पूंजा जा तो फिर बैठा जाए अपन जौन है। बैठा जाए कहाँ मोटकी? तोहूँ बारात जइहे का? मनसवा मनसवा जा रहे, मेहरिया बिटिया या कौन न जइहे? अरे दिमाग ज्यादा खराब ना करो, पांच गाड़ी बुक करी है ना, दुठैया तो अपनी खातिर स्पेशल, और दुठैया जौन है कि बिटिहनी खातिर अपने मइकन की हमारी भौजाई होरी सब जनी आ रही, उनकी खातिर बुक करी हवे ना। हमार पांच गाड़ी स्पेशल जइहे, बाकी तुम मनसवन खातिर रखो। तो पगलाए वगलाए तो नहीं गई मोटकी? 10 गाड़ी मने कुल्ली हम करिया है ना, मनई मनई गाँव भर के मनई है, रिश्तेदार है, तो पांच गाड़ी तुम्हें मेहरियन खातिर चाहिए? कौन मेहरिया बिटियन का नहीं जा, फालतू में यहाँ गाड़ी फाड़ी बुक कर लिया है, फिर रात के यहाँ लौटी लौटी आई है। अम्मा री, ये अम्मा मना कर दे मोटकी कहिया, बिटिया बिटियन का नहीं जा, पतोहियन का, कौनो दुल्हनियन का बिटियन का नहीं जा, खाली मनसवा मनसवा जइहे बारात आई। अरे जाए दे रे बनवरीवा, आजकल का फैशन है, सब मेहरिया बिटिया कुली सबके घरन जाती, जाए दियो। वहू के नए नए नइकी पताई आए रही नए नए, तो वहू का मन करत कि हमहू बराते जाई, जाए नहीं दे तो जाए दियो। रात में यहाँ गाड़ी लौटा दियो दुल्हनिन की, सब जौन है बिटियन की पतवाहन की, तुम पंचे रहे अपन दुल्हन विदा करा के ले आए सबेरा में। जातू तो है मटका लइके सबका, तुमहीं जिम्मेदारी लिहे, फालतू में हमका ये फचीदा नीक नहीं लागत, बिटियन कहिया बराते जाब, दुनिया भर के बवाल। अब नहीं जइहा खइहा पीहा, इज्जत ना हुआ, मान सत्कार ना हुआ, तो वहू में यहाँ ड्रामा करिहा दुनिया भर के हुआ। अब फिर की बात कहिहा कि हमका चलो घरे छोड़ के आवा आधी रात कहिया, व्यवस्था ना हुआ उधर लियाटे फाटे के पौड़े बैठे के तब। ऐसा व्यवस्था ना होई, समधिन से हम कुल बताए दीना रहा है कि सब जौन व्यवस्था कर लियो, अब बिटिया सब आई हैं। अरे जाए नहीं देती रे, हम खुदे जाबे बराते, हमार पोते कहिया बियाह हुआ तो का हम ना जाबे बराते, सब जइहे बराते। देख लिया बहिनी होरी, देख लिया भैया बाबू बहिनी लोग, देख लिया, यही तना गुस्सा लागत, मेहरिया बिटियन का बराते जाए कौन जरूरत है? मान सम्मान नहीं आते बहिनी भैया और बाबू लोग, वहाँ पैसा कौड़ी नहीं पौती बिटिया, तो दुनिया भर का आया बुराई करती, परपंच करती, यही खातिर हमार मन नहीं करते। बहिनी भैया बाबू उनसे ना बता, आ चुप्पे चलो, चलो हुआँ जौन है कि कुआं पूंजन के तैयारी करो चले। अरे जा दिया भैया, सबका तो जात है, हम पंचे चलबे बराते। नहीं ना, हमारे भतीजा के बियाह हुआ था, बराते नहीं चलो भाई। हाँ चलो, सब जनी सौखियानी हो ना, चलो रात के गाड़ी एक लौटी के नहीं है बरातन मासी। पौड़े के व्यवस्था हुए चाहे ना हुए, सबका हुआँ जहाँ हम पंचे बैठक लागी, जहाँ तुमका पंचे बैठाए पौड़ा, यहाँ चुपचाप शांति से पौड़े। एक्को बात बात कही केहू के निखारी, तो हुआँ पीटे लगवाए, समझ लिहो। चलो चुप्पे चलो, हुआँ मुँह दबाए के रहो। हमका फालतू कहीं लड़की वाले की तरफ कौनो बेवाल ना चाहिए, काहे से तुम पंचे बहुत बेवलनी पंचायती करतू है। जब दूसरे के बरातन में पंचायती करतू पूरे गाँव भरन के, तो अपने घर के बरातन में काहे ना करी? हमका पता तुम पंचन का आदत है। चलो अच्छा, फालतू के ड्रामा ना करो हियाँ। ये नहीं तो तैयार हुआ एक बेरी, आधा मेकअप तो हमार ऐसन खराब हो गया, इनका चिल्लावे में यहाँ मुँह लाल हो जात है। बहुत मुश्किल से वैसे जौन है कि पार्लर वाली से मेकअप सेकअप कराए न, तैयार भई, नहीं आए के खौखियाई जात ही। चलो जाई हमहू कराई ले मेकअप वेकअप थोड़ा, जौन है कि स्नो पाउडर वाउडर लगवाई ले, सुरमा उरमा लगवाई ले, बार बार ती करिया वरिया कराई ले, जौने हुआँ समधी उमधी के सामने ती जवानी लागी। चलो अच्छा, हम जाई, चलो हाली हाली सब जने, चलो तैयार हुआ। दुल्हा घोड़ा चढ़े आजू। गा बजाना, गा बजा के टेम नहीं रहेगा, अंधियार हुआ था भाई, यहाँ गौनइन भजन ही शुरू। अरे चली तो भैया, तुम तो और मारिया तो कान। चलो अच्छा भौजी, चला। बरात आए गवा गवा अम्मा नाच कूदी लीन जाए, डीजे चली रहा है। अरे हाँ दुल्हन नए नौखे कहिया बियाह हुआ था, नाचा कूदा काहे ना जाए, नाचा कस के नाचा। सब जने नाच कूदी लीन जाए तो फिर चला जाए हुआँ अगवानी बैठा जाए फिर। अरे का जानी छोटकी होरी कहाँ चली गई, गुटका बच्ची होरी, गुठला होरी। अरे गई हुई है कहूँ हम पंचे नाचा जाए। बहुत बढ़िया ठुमका लगाए भौजी होरी, नाचे रहो, नाचे रहो। अरे आ बच्ची शकुंतला देवी, तुम तो ऐसा ना बैठी झूरे झन्नार। अरे आए हम बाराती बारात लेके, आए हम बाराती बारात लेके, जाएंगे दुल्हन को अपने साथ लेके। आए हम बाराती बारात लेके, जाएंगे दुल्हन को अपने साथ लेके। हमको प्यार हुआ, प्यार हुआ अल्लाह मियाँ, हमको प्यार हुआ, प्यार हुआ अल्लाह मियाँ, इकरार हुआ, प्यार हुआ अल्लाह मियाँ। ढुम ढुम लक लक, ढुम ढुम लक लक, भांगड़ा डांस करा बड़कई जिज्जी। ढुम ढुम लक लक, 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 ढुम ढुम लक लक। मेरे छाती के लगे रहिए, ताबीज बना लूं तुझे। मेरे छाती के लगे रहिए, ताबीज बना लूं तुझे। अरे वाह भौजी, यही इससे तो गाना खूब चल रहा है। मोटकी, अरे कहाँ का गई सब की सब सुनती नहीं, का जानी कहाँ का बिलेमान होइ गई। बारात अगवानी हुआँ दुआर चार हुआ जात, का जानी कहाँ का गई सब की सब। हुआँ दुआर पूजा भी नहीं के बैठे चलाई। मेरे छाती के लगे रहूं, ताबीज बना लूं तुझे। हाँ? यह काया होत हियाँ आया तुम्हार पंचन का? ई डांस फांस को कहा तुमका हियाँ स्टेज पर करे का? हुआँ द्वार पूजा हुआ जात है, हियाँ तुम पंचे डांस मस्ती करे में जुटी हो। तमीज अमीज है कि नहीं? तुम समधिनी आई हो, समधिनी। बेटवा का बियाह है, तुम हियाँ डांस करे आई, बरात आई, डांस कर तू। ई नहीं कि चुप्पे बैग वैग लेके वैसी बैठे। अरे झिनकू के बप्पा, मेरे छाती के लगे रहिए, ताबीज बना लूं तुझे। हाँ? अरे झिनकू के बप्पा, हियाँ हमरे साथे डांस करो। आखिर बेटवा के बप्पा आयु, हाँ। आज समधी बनी समधी, हमरे साथे डांस करो। अरे बियाह वियाह तो होता रही थी, तो स्टेज सोफा डांस कर दियो, हाँ। जौने जाने कि जौन है कि दुल्हा के जौन है कि अम्मा बप्पा आई, हाँ, फेमस होइ जावा जाए। तौने पूरे गाँव में यहाँ इबित के समधी समधी ना होई है। मोटका तुम पगलाइ गई। अम्मा, आ छोटकी मंझली हो रही है, चल, सब जने चली चला, नहीं एक एक कंटा पावे परी है बहिन, हाँ। सबकी सब पगलाइ गई। ई मारे कही तरन कि एक्को बिटिवन का मेहरियन का बरात हम ना जाए द्याबै। यह नौटंकी जौन हुए हुए लागत। वहाँ दुआरे पूजा पहिया वहाँ सब मेहरिया गाय बजाए रही, दुआर चढ़े लागत। अउर यहाँ तुम पंचे जौन है कि नाच कूद रही है। अरे हुआँ बैठल चलती लड़िका के बगल में यहाँ अपन आई हो बरात है तो ती खोपड़ी पहिया ओई के हाथ वाथ रख के बैठ लियो चले हुआँ बैठऊ, हैं? चार मेहरिया हुआँ गौनई गा रही, द्वार पूजा होई रहा, सामान सट्टा द्याखो चले, चढ़ी रहा अपन, का चढ़ी रहा, का नहीं चढ़ी रहा, रुपया पैसा कतने मिल रहे, सब द्याखो चले। आ उबे भाई तो फिर जोरी गांठी के अपन सब चीज रखे रहो, जोरी बटोरी के सामान ऐसी से वैसी ना हुए। का जानी का बेवकूफी काम कर रही हैं। ए हाँ, ये तो सही बात कहे हो। हुआँ देखी चले दुआरे पूजा पहिया का मिल रहा, का नहीं मिल रहा, कि ऐसे झूरे झन नहीं चढ़ा लिए। अरे अम्मा, चलो हुआँ द्वार पूजा हुए लागे, द्वारे चढ़। हुआँ पता लगे मेहरिया सब गाय बजाए रही, का दिए का ना दिए। देखी तो चले कम से कम मनई मनई एखेरे आवा काहे गई खा, मारे तो आवा गवा है। नहीं, नहीं, ठीक है कहा तू, चल अच्छा सब जनी चला हुआँ। अरे हियाँ के मेहरिया गावे बूझा नहीं जानती का? हमरे गाँव बियाह हुआ तौन मार झारी गौने, मार झारी गौने झोरी डारी थे। हियाँ के मेहरिया जैसे गूंगी है गूंगी। अरे बच्ची गूंगी ऊंगी कहू नहीं, तुमहीं पंचे गाई लियो। हियाँ के मेहरिया अतना हंसी मजाक करा नहीं जानती खुल्ला। और का नहीं आई तो है आखिर, आई काहे खातिर बरात आई बेटवा तो गाय नहीं ले तू, गाय बजाई लिए जो जो मन करे। बरात आइन तो का भा समधिनी आइन, तुमका पंचन का गावे के चाही कि हमका पंचन का गावे का चाही? द्वार की चढ़ाई में का आया दिन जा दुआरे चारे पे, ई खाली 2-2 हजार की नोट दई दही नी। कहाँ गए समधी का बुलाओ? समधी नहीं ना, समधी गए टट्टी करे। टट्टी करे? वहाँ यहाँ ना कि दुआरे पाई बरात, अब कहावत ही ना कहवाओ। आ ती समधी अमधी का बुलाओ, ई 2-2 हजार की नोटन से काम ना चली, दुआरे चारे पाई, हाँ। कुछ गरु गरु दिए हमरे बेटवा कइहाँ, कौनो चेन when दिए, मारुति कार दिए, 2-2 हजार नोटन के रखेन से काम चल जाई? जही समधी अइहैं तही उनसे बात करियो, ज्यादा चिकचिकाए का जरूरत नहीं ना। अपने बेटवा के बरात आई तो बरात करा, समधिन आई समधिन की तरह रहो। या मेहरीवा ज्यादा बोलत को आही तो है बिटिया की बता पहिले हमका। तुम कब आही दुल्हा की, तुम बता बूढ़ा। एक बात बताई, बूढ़ा टूढ़ा ना कहे, हमरी सास आही सास रानी, समझ गई? दुल्हा की दादी आही दादी। कि दुल्हा की दादी आही तो हम दुल्हन के बुआ आही न बुआ, बता जो बतावे खुए। अच्छा लड़त ना जाओ भाई, यहाँ गौनई हुआ के यहाँ दुआरे चारे पहिया तो तुम पंचन लड़ाई शुरू कर दी है। ए दादी सही में बड़ी लड़ंकिनी है दुल्हन की बुआ हो रही। दुल्हन की बुआ लड़ंकिनी तो दुल्हनी लड़ंकिनी नहीं होई। लड़ंकिन कसक होई लगाई देब ठिकाने वही का हम। दुआर चार होई जा दिया तो इनका पंचन का हम बताई फिर। ना दिया है दान दहेज ना तो इनका हम बतउबे अच्छे से कि दान दहेज कहीं भी दीन जात। मने बिटिया खातिन दुल्हन खातिन हम 5-5 तोला के हर चीज गढ़ाएन, 5-5 तोला, 10 लाखन के तो हम सामान 10-10 लाखन के बनवाई डारा। तब बनवा के लइके चलेन। लंबरदार इंसान हन, कौनो ऐसे वैसे ऐरा गैरा बारात लइके नहीं आएन। हाँ? वही लंबरदार अपने घर का वही है, दुल्हन लइ जइहा, सामान सट्टा लाई अपने घर का लइ जइहा वापस। वो तुम्हारी सामान आए, काहे खाली हाथ की दुल्हन के सामान लइके आए दुल्हन के? वापस तो तुम्हारे घर आ जाई, वही सामान सट्टा हियाँ दुल्हन के घर नैहरे वालन का दइ दियो, आ दुल्हन लइके जा तो देखी भला फिर। हाय मोरी मैया, गजब है कही दीहिनी, ई तो कुछ ज्यादा नहीं एडवांस होई रही, कुछ ज्यादा ही बोलती है बुआ की, दुल्हन की बुआ जौन हवा की। यहाँ कहूँ रीत देखे है कि सामान सट्टा वापस लइ जावा जात ही। रीत चलावे, रीत न जाने, आई बड़ी रीति रिवाज चलावे। काया दे तू समधिन, काया दे तू? ई साइकिल बग्घा दिया दहेज मइहाँ, साइकिल बग्घा? को कही से रहा साइकिल बग्घा? इहो ना दे तू, हैं? हम तो फॉर्च्यूनर, फॉर्च्यूनर के उम्मीद लगा रहे हैं, चार पहिया फोर व्हीलर, हैं? चार व्हीलर वाली गाड़ी दे तू, तो कम से कम मानित। ई काया दियो, काया दियो? ई 2 कौड़ी साइकिल दियो, साइकिल, हैं? तुम्हारी बिटिया कइहाँ कतना गहना जेवर चीज बत्त लइके आए ना, हैं? ऐसे बारात विदा कर रही, अपनी बिटिया के विदा कर रही है। हम ना लइ जाब, हम कह दीना तो कह दीन, मिनहा कह दीना, बैठा रख अपनी बिटिया का, हम बारात लौटार के लइ जाए रहे ना। अरे नाई समधिन, ऐसे ना कहो, ऐसे ना कहो। हाँ, बिटिया की जिंदगी बर्बाद होइ जाई, पूरी बारात लौटि जाई तो जिंदगी बर्बाद होइ जाई। को करी हमरे बिटिया से बियाह, को करी? हमका पहिले नहीं पता रही कि एतना दान दहेज मांग जांचे होई, केहू कुछ बतावा नहीं, अगुआ अगुआ कुछ बताइस नहीं कि एतना दान दहेज मांग होई। का करी? दमाद बाबू समझाओ अपनी मम्मी का, अपनी अम्मा का समझाई लियो, समझाई लियो दमाद बाबू। दमाद बाबू का समझइहैं? अबे हमरे नाम पूरी जायदाद है, खेती है, दमाद बाबू के एक्कौ नहीं चलते हमरे घर मा। जौन हम कही जौन चलत हमरे घर मा, समझ गई समधिन? बैठा रखा अपन बिटिया, हमका नहीं लइ जाए का। जही तुम्हरे फॉर्च्यूनर होइ जाए, फोर व्हीलर गाड़ी, तही अपन बिटिया विदा करेव। हाँ, कौनो बात नहीं, हम अपन लड़िका लइ जाइत है। चलू रे, बारात मा बैठ के बिना दुलहिन के बारात लइ जाब। हे जी, कुछ बोलो ना, देख लियो कैसे लड़ाई होई रही। हमका नहीं पता रही कि इतना दान दहेज आप लोग मंगिहो, आप लोगन का लेन देन के बात है, नहीं तो हम तो बियाहवे करे से मना कर देइत। हम कुछ नहीं बोल सकित ई मामले में यहाँ, ई हमार अम्मा जाने, और हम कुछ नहीं बोल सकित। हमार बियाह करा जा रहा है, यह बड़ी बात है। अपने पैसा कौड़ी लगाइनी पंचे, हमारी एक कमाई नहीं लगी हमारे बियाह में यहाँ, तो यही पंचे पंच जाने बूझे। ठीक है, हमहू अबहिन पुलिस बुलवाए ले आबे, ज्यादा करिहो तो। दहेज प्रथा लगाई दियाबे तब तो ले जाइहो लड़की। अरे नाही, ये भी तो ना करे, पुलिस उलिस ना बुलवाए, बस देखो अम्मा का समझाई था। हे समधिन, तुम्हरे ग्वाड़न गिरी, तुम्हरे ग्वाड़न गिरी, हमारे बिटिया का लई जाओ, नहीं हमारे बिटिया की जिंदगी बर्बाद होई जाई, दादा रे दादा। समधी जी कहाँ गए? समधी जी बहुत अच्छे, समधिन जी नहीं अच्छी है। दादा रे दादा, हमारी बिटिया की जिंदगी बर्बाद ना करो, लई जाओ बारात। ए अम्मा, तुमका रोवे पीटे कौनो जरूरत नहीं ना। अत्ता तो हम जानित है, समझी पढ़ी लिखी है ना, अबहिन देखा फोन लगाई था पुलिस का यहाँ, अबहिन फोन लगाई तो बताई कि दहेज प्रथा लगाई दियाबे ना, तो हाले हाले फिरिहैं घर भर। रह दे, तुम टेंशन ना लिया, तुमको ग्वाड़न गिरे कौनो जरूरत नहीं ना। अरे बाप रे बाप, दहेज प्रथा लगाई दिए, कहीं ऐसा ना हुआ पुलिस वाला उठा के हमहिन का जेल में बंद कर दिए। अरे बाप रे बाप, दहेज प्रथा वाला नहीं सिस्टम ठीक है, बाद में धीरे धीरे दहेज मांग लियो ठीक है, लेकिन ना, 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 हमका जेल वेल नहीं जाए करे बेटवा, जेल नहीं जाए का। समझ जाओ अम्मा, समझ जाओ, अबहिन बियाह रहा है। हाँ, नहीं पुलिस उलिस आई जाई, तुमहिन का पकड़ के बंद करी, काहे से तुमहिन चक्कर चक्कर बियाहे भर में पूरे करे रही हो। हाँ, तुमहिन सब चीज मांगे जांचे में जुटी हो, बप्पा अत्ता नहीं कही जत्ता तुम कहतू है, बप्पा तो कुछ मांगबे जचबे नहीं भवा। पढ़ी लिखी तुम्हार पतवा है, लगाई दे दहेज प्रथा तो हुआँ जेल में चक्की पीसे, हुआँ रोटी खायो, हम पंचे घर में ऐसे मौज करबे, आराम करबे, दुलहिन तो उबे करी, तुम जेल में बैठी रहो, तुम्हार पतवा घर में ऐश करी, आराम करी। नहीं रे बेटवा, तो ठीक कहा तरिया। नहीं दुलहिन, हमका माफ कर दिया, पतवा हमका माफ कर दिया। नहीं, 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 हमका जेल के चक्की नहीं पी सका। समधिन उठाओ, उठाओ, खड़ी हुआ, खड़ी हुआ समधी, आओ गले मिला जा अपनी बिटिया कहिया, अच्छे से विदा करो, अच्छे से बर विदाई करो, हमका ना चाहिए कुछ। बहनी, और वीडियो कैसी लागी? जत्ते दहेज मांगे, हाँ, सबन कहिया ई बित करे के मोटिवेशनल वीडियो बनान बहनी, आप लोगन का कैसी लागी जरूर कमेंट में करके बतायो, कमेंट में। हम तो मानी गए, हम तो संभरी गए। आ जत्ती सासो दहेज मंगती हैं, सब इतना जेल की चक्की पीसी हैं एक ना एक दिन, नहीं संभर जाए। अब